अरे बड़की अम्मा, बड़के पप्पा आवत है, बड़के पप्पा। हाँ, और सब बहुत बढ़िया, हमार एकदम ठीक है, बस अपना बताओ। अरे का है, चोखा भात ये बनाए रहन। नाही, नाही, पकौड़ी अकौड़ी नाही खाब, कुछ नीक चीज लइ आओ तो खाई लेई। अरे हमरे जियरा क हाल तो बहुत बढ़िया है, बस अपना बताओ खाली। नाही, रहै दियो, इतना इतना पैसा हम का करब? नाही, चोखा भात तो हम ऐसे बनायन है, सब्जी उब्जी रहा लेकिन तो बनायन नाही सब्जी दाल। अरे यार, तू हम्मे इतना मोहात हो आखिर में हिया, केहू इतना मोहाई नाही केहू के, केतना तू ख्याल रखेले हमार। ई किए हुए हो, ई किए तुहें इतना मोहात बाय, केतना तहार ख्याल रखत बा, किए हुए? तनी फोनवा हम्मे दियो तो। चाहे जे हुए, तू से कौनो मतलब बाटे? हमसे कौनो मतलब है? अरे हमार मेहरारू हो तू तो, हमसे कौनो मतलब होए नाई है? तू ऐसे चाहे जैसे केहू दूसरे से बतुआबू तो हमसे कौनो मतलब होए नाई रही? काहे, जब तू बतुआत है तब हमसे मतलब वो रहत है कि नाई रहत है? तो अपनी नाई सबका जाने करो ना। तुहू तो पुरबहा के लेके फरार रहत हो, बतुआत हो तब तो हम नाई कुछ बोले जाइत है तुमसे। अरे तो मने कम झगड़ा करे थी, और रोजे तो पुरबहा के लइके करकच करे थी, और कहा थी कि बोलबे नाई करी था हियाँ। झगड़ा नाई करे थी तो थोर नरक हमार करे रहा थी हमरे जीव के हियाँ। मने अतना करकच करे, झगड़ा करे, तू छोड़े पुरबहा से बोलब बतुआब, बताओ ई। अरे यार, तू गलत समझे थी, पुरबहा से बतुआई थे तो कौनो हम यस वस थोड़ी ना बतुआई थे यार। त तुहूँ गलत समझत हो, हम इनसे बतुआइत है, कौनो यस वस बात नाई बतुआइत है। नाई तब यस ना चली, हमार तहार पटरी ना खाई। जैसे एक काम करो, वनही के बोलाई लियो और वनही के लेके रहो, समझो? हाँ तो ठीक है, बोलाई ली थे। तू ऐसो कहत हो कि बोलाई लियो, बोलाई लियो, और ऐसो हम कहत रहे कि तू साड़ी लियो, कपड़ा लियो, पैसा लियो, रुपया, चीज, गहना गुरिया लियो, ठीक से घर दुआर घर में रहो, तो बोलाई ली थे ना। हम ही तो मना कइ दिहे ना है कि रहै दियो, अभी हम नाई चाही कुछ। अरे बड़के बप्पा, कुछ समझत हो कि ऐसे खाली कहि दियत हो? अच्छा चलो हार चलो, तो हम तुम्हें बताई था वही लागे, कुछ सोच समझ के निर्णय लियो, नहीं तो का जान जाओ कि हाथे से तीर निकल जाई। चलो बहरवा चलो, हम कुछ तुम्हें बताई था। अच्छा भैया बाबू, तो हमें आज्ञा दियो, हम तनका जाई अपने बड़के बप्पा के समझाई दी, नहीं तो का जान जाओ कि बात बहुत बिगड़ जाई। तो अगर आप सबका पसंद आई हमार वीडियो तो लाइक कियो, शेयर कियो, कमेंट कियो, अगर चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कियो। धन्यवाद, नमस्कार। हाँ भैया बाबू, चली देखी कलुआ का हमें समझावत है, और जब तक समझावत है तब तक आप सब वीडियो जरूर देखो कार्टून, और वीडियो का लाइक किहो, शेयर किहो, ज्यादा से ज्यादा कमेंट किहो। धन्यवाद, नमस्कार। हमरे कार्टून चैनल का नाम है सरिता चौधरी कार्टून वीडियो।